आई गयू बहिनी। अरे तू ही खियरत रहन कि दादा कहाँ है वो, अबहिन तक कुल खाए पिए नाई हो, अकेला हमहू नाई खायन। कहाँ रहि गए रहे बहिनी डलचिया? अरे माई, वहीं बाहर मा ठाड़ रहन, हमार सखी बोलाए लिही। ऊ का करे कत्ती तोहार सखी तुहा बोलाए लिहे रही? अरे माई, अरे जहाँ हमरे सखी का बियाहवा नाई तय भा है, अरे आज वहीं से सुबही आ है, और इतना बढ़िया बढ़िया साड़ी महंग महंग, और हऊ का बोला सैंडल वैंडल और मेकअप का सामान वामान कि देखो तो ललचाई जाओ। अरे तो उनका बियाह तय भा है तो उनके ससुरे से सुबही अइबा करी, ओकर कौन बात है? चलो तू खाओ। तोरे नाते अबहिन तक कुल हमहू बैठी रहि गए रहन, तोर भौजी ओजी कब्बे नाई खाए भाई। अच्छा हे माई, अरे हमरो वैसे बियाह तो है जा तो हमहू कत्ती कुल चीज ऐसा महंग महंग आई? देख रे माई, हमार समौरिया दौतरिया जे जे रही सबका बियाह गौन होई गए, दू तीन जनी के तो दू दू ठो लड़के होई गए। सभे जल्दी जल्दी काम कई दिया था, निक निक पहने ओढ़े के सभे पावत ही। ई तो बहुत डलचिया सोचत ही हमरो कहूँ होई जाए। अरे होए दियो बहिनी, तू अकेला हयू तो तनिक महतारी बाप सोचत है कि कुछ दिन तू अबहीं अपने माई दादा लगे परी रहो। माई दादा के जीता अपने जीता कई देक चाही, बाद में मरि वरि जइहें भाई भौजाई क हवाले कई उठब। जेकर माई दादा होशियार रहत है अपने जीते बियाह गौन कई देत है, अपने सखवा से आपन निपकाए रहो। हाँ, तोके बिहान का चली भाई भौजाई के ऊपर भार बनी। अब जुग जमाना बड़ा खराब है रे अम्मा। अब के जमाना के भाई वाई जुरते ताना मार दिहे कि हमरे मूड़े पे गरजत ही, नरक कई दिन माई दादा। काहे? और जौन अपने पीछे मरी जाब, इतना छोड़ के जाब, कुल ओनही क तो होई जाई। तो एक ठू हमरे बिटियावा का खाली हथवा नाई लाल पियर कर पइहें? करिहें, करिहें काहे नाई, लोक लाजे के डर से करिहें। लेकिन उ चीजिया नाई रह जाई, हरदम ताना मरिहें कि मरी गए, हमरे जू का नरक कई गए। और तोके अपने जीते कई देबू अम्मा ना, तो कौनो हम्मा गम नाई रही, ना केहू के सहारा रही। अरे तो कुल भाई भौजाई ऐसा नाई होता जैसे सोचत हिया बहिनी, नीक से करिहें धरिहें। अबहीं कहाँ हमरे लोग के मर मरी लाग है। कहानी का बोले आरम फारम भराई दिहे हैं तहार भाई, पढ़ो लिखो, इम्तिहान देवे चली जायो, अबहीं पढ़ियो लिख लियो। जाओ माई, पढ़ब लिखब कुल अपने जगही बाय, जानियो सुतारे घरे पड़ जाब तो आगे ते पढ़ाई लिखाई दी। हम तो चाहित है कि अपने माई दादा का रहते हमार बियाह गौन बाव होई जा, बाद में हम केहू के सहारा ना बनी और ताना सुनी। बड़ा काम किहिन बप्पा और कुल बहिनियन का हाली हाली निपकाई दिहे रहे। हम्मे तो अपने मुँह से कहक परत है, काहे से हम परखे हई। तोहरे मरे के बाद वो हमेर कनाई है, सब जुरते ताना मरिहें। यही मारे जब आँख नाई खुलत है तोहरे लोग का तो हम अपने मुँह कहक परत है। अपने जीते लाल पियर हाथ कई दियो। तो तोर मना है बहिनी? मना रहे चाहे ना रहे, अम्मा घोर कलयुग चलत है जानियो, सब आपन देखा चाहत है अब। अरे साखा से हम पैदा भा ही, हमार जिम्मेदारी नाई आगे के उठाई। ये बाऊ, सही कहत ही डलचिया हमरे। हाँ दादा, बिटिया बिटारो का मन रहे तो कई देक चाही कहूँ। हाँ, टाइम टाइम पर बियाह गौन कई दे दादा, जहाँ जइहें सुतार परिवार मिल जइहें, पढ़ाई लिखाई दिहें, नाई सुतार मिलिहें तो ऐसे करिहें खइहें। ठीक है ना बहिनी, चलो तू हमरे सथवा खनवा खाई लियो और चली था हम जाई था तोहरे भैया भौजी से कही था। हम नाई समझी था भैया भौजी से का तू फैसला लेवावत हियो, हमार मालिक तू हो कि भैया भौजी अपने जीते। अरे तनिक राय सलाह लइके उन्हू लोग का जान ली, तहार तो जान ही लिहन। सही कहती हो बहिनी कि बियाह गौन करे लायक हो जाए बिटिया बेटारो दादा, टाइम से कई दिया, पढ़ाई लिखाई अपने जगही है, आपन फर्ज अपने जगही है। हाँ, सही बात है, तहार कुल सहेली बियाह हो आई गई, तू ही भर बाकी रह गए रही हो। बाकी की ओर अंत हम ही भर होई। आखिरी हो तो गाँव गढ़िया देखाना कहाना ताना मारा ना, मुँह पे नाई केहू कहत, सभे कहत होई आड़े आड़े कि हे वनका समौरिया वनके बिटियो के बियाह होई गए, वनके दौतरिया वनके बिटियो के बियाह होई गए, हनके घर में अभी बैठाए हैं, उनके मुँह पे नाई कहत, अड़वा कहा करत है। नहीं, हमार बहिनी बहुत सही तो कहत हो, बहुत सही कहत हो बच्चा। जेकर अभी तू अपने सखियावा के देख के आयु है, सड़िया वड़िया फलदनिया अलदनिया समनवा के ससुरा सा है, कि तो ऊ बची रही कि तो तू। तो दादा वहू कहता होई गए, सो बियाह गौन होई जाई, चली जाई, तू ही बचबू बच्चा। सही बात है, गाँव गढ़ी पीठ पीछे ताना मरिहें। अब हम जाए थे तोहरे भाई भौजाई से कही था। तो चलो खाना खाई ली तोहरे साथे। बहिनी तहार फार्मवा भरावा है, पढ़ा वढ़ा करो बच्चा, ना फेल फाल होई जाओ। ऊ कुल नकल वकल हुआ था, पास होई जाबे, तू चिंता ना करो, बोल के लिखाई देना जसके विमला बोले। गाँव वाँव में हाई स्कूल इंटर बीए खेलौना हुए, लिखे का आदत पराए लिहे है, फर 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 लिख दिया। तब चलो, तब ठीक है बहिनी, निश्चिंत कह दिहू। चलो, चलो खावा जाए। ए, माई आवत ही, आ माई। हे, अबहीं तकुल खायो नाई? हम तो डोलचिया से कहन तोर भैया भौजी खाए भए, हमें लाग दोनों परानी खात हो। नाई रे माई, ये कहूँ जाबे हैं तो कहिन कि हमें परस दियो, हम जल्दी से खाई ली, तो हम कहन दादा ये जल्दी में है तो ये खाई ले, हम अब बदियम खाई ले। खा ही जात रहन हमहू, तो एक ठो जरूरी बात है, वह चलियान कहा है। कवन जरूरी बात रे माई? अब जरूरी बात बाबू यह है कि देख, तोरे बहिन का समौरिया दौतरिया जतना बिटिया गाँव में रही, भाई देखो सबके बियाह गौन होई गए, वही में से एक दुई जनी तो एक एक दो दो लड़कन के महतारी बन गई। तो आखिर तक कहा का चाहत है माई? कहा यह चाहित है बाबू कि मने अब बिटिया बेटारो हुए, अब हमरे लोग ना चेतब तो क्या चेती? अब वो खुल के अपने मुँह से कह दे कि हे माई, हे दादा, हमार बियाह कहूँ कह दियो। माई दादा का अपने समझे के चाही कि जब करे लायक रहे तो बैठाए, कौनो गुन नाई है, आखिर महंगाई बढ़ते जात है। जितने दादा बैठाए रहो, उतना महंगाइया बाढ़त है, तो दुगना तिगुना आगवा चल के देख पड़त है। हम तो बाबू यह कही थे, कहूँ सुतार घर हेरि का अपन कहवाई दियो। का रे अम्मा, त बौरान है, अभी ओकर हम फारम भराएन है, पढ़ाई थवा का, वैसे घरे रहत रही, एक अक्षर ना आवत है, ना जात है, तो कहन चलो अच्छा घर से पढ़ के इम्तिहान में दे दी है, पास हो जइहैं। जाओ माई, अभी जोली पढ़े लिखे ना लिहे, कहूँ ब्याह गौन हमरे लोग नाई करे दिए लागस। अरे कहो काली माई, दिया सलाई अपना एक अक्षर तो पढ़े लिखे नाई रही, चली आई सीधे बियाह के। तहार माई दादा काहे तहार हाली से बियाहवा कइ दिहे रहे, पहिले ही बताओ। हम करिया कलूटी रहन, कहूँ तय होता नाई रहा, जहाँ जहाँ हमें लड़कनी देखाई जा, तहाँ तहाँ कुल रिजेक्ट कइ देत रहे। तो के हमरे दादा माई कहिन कि पढ़लो लिखलो नाई बा, कहूँ करिया लड़का देख के हाली से कइ दो, महंगैया बढ़ते जात बा। तहाँ एक तो शकल सूरत नाई है, दूसरे दुनिया भर देहू क परी, तीसरे कहूँ ना वतना प्यार मोहब्बत पावे, बढ़िया घर बार ना मिले। तो यह कुल सोच के हाली से कइ दिहे रहे। ऊ कुल छोड़ अम्मा, हमरे लोग के जमाना में पहिले हो जात रहा तनी जल्दी। लेकिन ई बता कि मने त बौराई गए, हम फारम वारम भराए बाटी, पढ़ाई लिखाई देबा, एक बहिनी बा, तब धूमधाम से बियाह करब, जतना जैसन हमरे आटी जोरी। नाही बाबू, आज समय कुछ और है, बिहान का कुछ और रही दादा, हम अपने जीते बियाह करवा दी थवा कर। हाँ, हमरे मरे के बाद कहूँ ताना तूनी मारे लागो कि हमरे जू का मरी होई गई हो। काहे अस कहब? जान परत है कि जैसे हमरे आगे औलाद हइये नाही है, अगवा कहे रहब तो पिछवा हमरहू औलाद उनके सथवा ऐसे होई। ओ कुल बाबू बात का बात है, क्यों ना इतने दूर तक सोचत, जौन मुँह प आवत है उहे पहिले ते कहि देत है। हम कुछ नहीं जानित, बियाह होई तो होई, और यह समय होई, और बैठ जाई तो जल्दिए होइ जाई। यहाँ दादा कौनो खूबी नाई है कि खूबी लूटो बैठाए रहो। हाँ दादा, हरी घड़ी में घोड़ा छूटाला, के जानत है कि कब केकर मौत लिखा है, कब केतना के जी। दादा निपकाए रहे सबसे बढ़िया है, जा अपने घरे दुआरे सुखी रहा। मने ई बता कि बियाहवा गौनवा कइ दियब तो के इतना मौका दी कि बैठ के खटिया पढ़वाई? हमार मेहरारू सारा काम करत ही और कहत ही कि नंदियो तू पढ़ो, तुहें को काम नहीं करे क है, और जहाँ जाई तहाँ इसे बैठ के को खवाई का? ये बाबू समझदार परिवार पाई जाई तो ते कही कि इम्तिहानवा भर ना काम धाम करो, जाओ अपन पढ़ो लिखो। नहीं समझदार पाई तो माँ सहित के बनाए खवा के सबका खुश राखी और का। बिटिया हमार समझदारी बा, हमें ना चिंता है। देख माई, बौरा ना, ऊपर होई के ना कर, जितना कही उतना मान। कोहो तू हमार दादा होई गा हो, हम तुहे पैदा करे रहन कि तू हम्मा हो? रहे दियो हो, नहीं तो अभी बड़की माई तहाँ मझिलकी काकी, छटकी काकी सब पूरा फौज फकड़िए आ जाई तुहे समझावे, ना बोलो कुछ। जब एक दाई कह जात है, "माई रे अभी नाई समो है तो नाई मानत ही।" अच्छा जान परत है कि 18 साल से नीचे ही हम लबा नहीं करेंगे, नहीं 18 से ऊपर ही हो। अब 18-18 माने कुछ नहीं, 18-18 साल का उम्र अभी कम उम्र माना है, तोहरे लोग का जमाना नाई हुए। हमें तोहरे लोग से बतिये नाई करे, एको रुपया तोहरे लोग से लइके करब का जौन परेशान हो। अरे सुन, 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 हे माई, सुनी। हाँ, का? मान जा, मान जा, ई ना बौरा, अबही खाए बैठा रहने, कौरवा खाब ना, एका जान लियो। खाओ चाहे ना खाओ, ऐसे दादा वह पहटुल बाऊ रहे बैठा रहे, एक बिटिया, एक बिटिया ही हमरे अबही नाई करब कहाँ। बस एक दाई गए कहूँ एक्सीडेंट भा मरी गए और बिटिया होइगा भाई भौजाई खवा ले, ओ दुर्गति भय वकर। भौजैया तो नाई वतना पिछौड़ होइके कुछ कहे, भाईवा पहिले ताना मार दिया, बिटिया हमरे लोग से बुलुर बुलुर रोवे, आज भैया ई कहिन, आज भैया वो कहिन। भैया को लाखी देखा है, कलजुग है कलजुग। हम्मे अब रोक्यो ना, हैं, हम बैठाए रही और कहूँ हार्ट अटैक होया, कोनो रोग विवाद चली जा दादा, वही कोरोना घत मरे छुट्टी पाई तो हो जाए इनके लोग के सहारे वो बेचारी। जाओ करो अपने मन का। हाँ तो सुनो, उनके लोग का बिटिया हो, उनके लोग का अपने मन से करे धरे दियो, जौन मेर करा चाहो उनके बारे में, तू अपने जिम्मेदार बने हो, सबके दादा बने कोशिश ना करो। या बहिनी, तोहरे भैया भौजी से मिलन, हाँ, उनके लोग नाव निकुअर करत हैं। बड़ा मलिकई दिखावत हैं, अब खतम होइ जाओ, तो अब कहीं हमरे जीव का नरक भई है। अनाही बच्चा, बहुत दिमागदार हियो, ऐसे बिटिया सबके पैदा होए के चाही, जब महतरियो बापे का आँख खोले, नीक करत हो बच्चा, हमरे ही लोग का तू सोचत हियो कि कल का माई दादा ना रह जाए तो फिर जानो निपकाए रहा सबका। या बहिनी, हम सोची था ना कि लाओ चली जाई जमींदार बाबू के यहाँ, बहुत बढ़िया बढ़िया बियाह जानत है करावत है, गाँव भरे कवन ही बतावला हर वहर, शादी राम घर जोड़े वन करना वो परा है। ओ जवान परसलिया तोर बियाहवा देखन आइ गए रहन, ललका दखिनहा के लइका सबका दोहवा बियाहवा। सोची था ना बहिनी, जाई वही बियाह के बारे में बात करी, कि अभी लड़कवा बचा हो तो वह कह डारी। अरे हाँ, महंग महंग पहिना ओढ़ाला उनके घर भर देखती हो नहीं, सुख भोगबू बच्चा सुख। जैसे तू चाहती हो वैसे घर बार कुल है, संपन्न है सब। हे हाँ अम्मा, ऐसन कुल ब्याह में और धन होत है, करही खाए के रही। अरे बच्चा, हम वही लगारे कह डारे हुए, लेकिन तोहरे भैया नंगाए गए, फार्म भराई, पढ़ाई लिखाई, तब फिर हम हट गए पीछे। अच्छा जाई थी जमींदार बाबू घरा होई, हाँ, जनते है यार, वह डोली जाना उनका काम यह है। तब जाए अम्मा, जा मिल ले। हे अम्मा, कह दिए ना, पूछ लिया कि अभी अगर लड़कवा बचा हुआ ना बियाहवा भय हुए, तब हमार बात चला वहीं अम्मा। अरे बहिनी, चिंता ना करो, हाँ, हम दिमाग लगाई के अब फिटवा का आई था। हे बाबुल का ये घर बहना, दो दिन का ठिकाना है। बनि क दुल्हन एक दिन हमें पिया घर जाना है। आज नाई तो बिहान कहियो तो जाही क है। अरे, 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 आओ, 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 छेदी काका क पतोह। हम तो सोची होबो नाई घरा। आवा जा, बैठा जा, बस यह निकरही वाला रहन, हरदम गश्त मा निकरा रही थे, जनते हो आप हमार काम का है। आपके लगे आ रहन नी, एक ठो काम रहा। अरे, हम समझ ही गएन कि हमरे लगे जे आवत है, कौन काम रहत है, आप कहो। समझ गवा तो ठीक है। यह कही थे जौन वन्हन बिचवा आप एक ठो बियाहवा बताए रहे हो, का बोला, हम अपने देवरानिया ओरानियन का लइके गए रहन, देखि आए रहन, उ बियाहवा लड़िको क होइ गए कि अभी बचा है कुंवार? अरे, उनका एक बियाह भय रहा, अब का बचा है कुंवार, आप तो जनते रहियो। तो ना हुए, वही बियाहवा क चर्चा करते हो आप, अगर ना भय होती तो वही बियाहवा हम कइ डारित अपने बिटियावा क। तो उ बियाहवा तो आप लोग गए रहियो देखे, तो सब कुछ पसंद आइ रहा, तयो तुआम कइ लिहे रहियो। अरे नाही, तब दुहा जान के बदिया मा फिर मुकरि गएन कि का एक बिटिया ही दुहा सुहा करी। मने अब उहे वाली है, दोहवे बियाह में तो धन है, ज्यादा उमिरियो नाई है लड़िकवा क। अरे नाही, ना कहो ज्यादा उमिरिया नाई है, हमार बिटिया और कम उमर के बा है, बिटिया के मुताबिक तो वह ज्यादा रहबे की है। आप बतिया किहा जा ना, अगर लड़िकवा मने ना भी कहूँ भय हुए, तो वह पटरिवाए दिहा जा, भले दुहा हुए। अरे हाँ, धनी धाकड़ चाही भाई कि साड़ी सूड़ी, कपड़ा लत्ता, हेन तेन, लालटेन तनी सुतार आवे वावे बियाह में। भाई देखो, एक बियाह लड़िको क होइ चुका है, दोबारा वो धूमधाम से नाई करिहें वरिहें, अपना चला अइहें, लड़की का सेनुर दान कइ के जयमाला पहिना के लिहे जइहें। उनके लोग तो बताए रहे कि दोबारा ऐसा करब, चाहे तोहरे यहाँ करें, चाहे कहूँ और। अरे नाई, नाई, उ बियाहवा हम पटरियाए गए रहा, देखा गए रहन, तब्बा मना बैठ गए रहा बकल, तो हम फिर चुपाई मार के बैठ गए। हमारा की बड़का लड़िका हमार फार्म भराए दिहिस बहिनिया के अपने, तो कहिस कि अम्मा हो, अब पढ़इबे एका घर से, बियाह वाह रहाई दियो, तो हम ओकर बतिया मान गए रहन। लेकिन तो अब भैया हमरे दिमाग में आए दादा, कई के निबकाए गुन है, तनिक घरी कच्चा घड़क समान शरीरिया होत है बाबू, कब डबका लागे फूट जाए, कुछ हाथ नाई आवत, वैसे ही शरीर हुआ, कब परान छूट जाए, केउ जानत है। अरे हाँ, अपने जीते बिटियन उटियन का निपकाए रहो, नीक रहत है। ठीक है, तो हम फोन लगा के पूछित है। Hello, hello, hello. अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार। पहचान गवा गए? अच्छा, अच्छा, ई बतावा जाए कि बियाहवा आपका होइ गए कि मने अभी बचा हो? अबहीं नाई भय? अच्छा, तब चलो, तब ठीक है। अरे दादा रे, नीक बा लड़िकवा बचा बा है। हाँ, दादा, हमार बिटियावा जाई सुख करी। सुना जाए, वन्हन बिचवा जब हम बताए रहन एक जने का अपने गौंवा के कि जाओ देख लियो, दुहा बियाह हुआ, वो लड़िकवा मने सुतार है, धनी धाकड़ है, तो आपके लगा हमरे गाँव गए नाई रही दो तीन लेडीज देखे आपका? याद आया है, होश करो। हाँ, तो वनही आ ही हमरे यहाँ आज, कहत ही वही बियाह के बारे में फिर से बात करते हो। लड़िकवा देख आए रहन, पसंद आइ गए रहा, तो आप काव कहत हो? मने हौ तैयार करे का? हाँ, हाँ, वो यह नाते इनके लोग रोक दिए रहे कि लड़किया का भवा फार्म वार्म भराए दीस, कहिस कि अभी हमरे एक बहिन बा का पढ़ाई लिखाई, बियाह नाई करब। तो यही नाते इनके लोग मुकरि गए, बियाहवा से हटि गए, इरादवे बदल दिहिन। तो ओके फिर कुछ सोचिन समझिन, तो आज आ ही, का कहा जात है, चट मंगनी पट बियाह। अरे तो आओ, एनहू लोग ढेर जल्दियान है ना, जल्दियान एनहू लोग हैं। बिहान के दिन ठीक है, तो का भय, काव लेवे ला देख, बिहाने चलाओ। अरे हाँ, पहले से देखा सुना रहबे कि हाँ कौन वो है। ठीक है, ठीक है, तो हम बताए दीत है ना। हाँ, हाँ, काटा जाए। सुना गए, बिहान के दिन उनके घर के लिए ठीक है। कहत हैं कि लेवे ला देखाए नाई, हम पहले में कह दिए रहन कि बियाह बारात वारात आए के धूमधाम से तो होई नाई, ऐसा अट्टपट्ट मा कहो चला आई। अरे, तो ई तो सबसे बढ़िया आइडिया है। ई अट्टपट्ट वाला बियाह है, अब ऐसे चलही के चाही, ऐसे रीति रिवाज आवे के चाही। बापो के बचे, महतारी के बचे, हरो के बचे, वहरो के बचे, भीड़ भत्तवान जुटाए, कौन फायदा? ऐसे फैशन चल जा तब तो नीके रहा। लड़िका चला आवे, बियाह के लेके चला जाए, छुट्टी। हाँ, जा कहीं अपन आल्टी पाल्टी करा, धूमधाम से खवाए दे वही दिन सबका। कौनो आर्टी पार्टी अब नाय करिहाँ। एक ठो पहले धूम धड़क्का भय रहा, दूसरा जनते हू कस होत है शांति से। तब चला, तब ठीक है, तब बिहाने आवत है ना? हाँ, हाँ, इंतजाम उंतजाम कइ लिया जा थोर बहुत, भेज दो बिटिया के सुख करी। चला जा, ठीक है, आपे लगावत हो, गाँव भर के बियाह हुआ, बढ़िया बढ़िया बतावत हो, और देखी तो तोके जतना बियाह करवावत हो, तै तै बिटियवे खूब सुखी ही, सुख भोगत ही जाए जाए। यही मारा कहन दादा, हम दोबारा तुहें हेर के मिलब। नाहीं, ठीक किहा गए, बियहवा बढ़िया बा, करो। अच्छा ठीक है, तो हम चली था अपने घर मा सबका जनाए वनाए दी खुशखबरिया। जावा जा, जावा जा, जनाए दिहा जा। अच्छा सासू अम्मा लोग, अब इजाजत दियो, हम चली। अरे जीजी, पूछ लो, कोयली पतोहिया कुछ सिखाए पढ़ाए बा बिटिया कि नाहीं? या कोयली पतोहिया, अरे बिटिया कुल सिखाए उखाए दिए है, ससुरारी में कैसे चलक है, कैसे नाहीं? हाँ, हाँ, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हम कुल सिखाए पढ़ाए दिए है। बाबुल का घर छोड़ी के बेटी पिया के घर चली, हे ई कैसन ऋतु आइल है, मिलन है जुदाई है। हे ई कैसन ऋतु आई है, मिलन है जुदाई है। लई जा दमाद जी, अबहीं कुछ ओतना ना जानत वानत ही, कुछ गलती भूल चूक करी तो क्षमा कइ दिहल करो, माफी दइ दिहल करो। अरे हाँ दादा, करेजा पाथर रख के बिटियावा विदा करी था हमरे लोग। जौन बा, दमाद जी, रहिया म पानी वानी पियाई दिहो, बड़ा गर्मी के दिन है। हाँ, तनिक पूछ लिहो कि पानी पीबू, और कुछ नीको नियोर मना कही तो चटपटा कुछ दोना वोना पैक करा के दइ दिहो, घुघुटो के तरस खाई ली। ई तो इनके लोग खाली खाए खाए करे ही, लागत है खाली खाए कती हमरे के यहाँ पठाई देती का। आप लोग उदास ना हो, हमरे घरे खाए पिए नाई दिक्कत होई। यतना परिवार नाई झूलत हाँ कि सबका खवा के तब खाए बैठा खुरुच खुरुच खुरचनी पावे। यही मारा तो करा गा दमाद राम। अच्छा, अब इजाजत दिहा जाए, निकरी। ए नंदियो, बाकस वाकस मा ताला वाला मार के चाबी अपने लगे धरे रहो, नाहीं नंदी वंदी चुराए लिहे कुछ। लई जा दमाद जी, पहुँचे त फोन फान लगा के जरा निश्चिंत कइ दिहो हमार। हाँ, हाँ, फोन लगाई, चिंता ना करो। हई कुल का बोला दमाद जी, कोई छक चाउर वाउर हुआ रे, हाँ, जितना आटा जूरत रहा, जुहाए दिहन हाली हाली। एकरे कुल बिना नाई बगदी, और ये आपन पर्सनल घर का कार हुआ हमार, यहाँ हम नाई धरबे, नाई खुर्ची उर्ची उठी अंदर स्क्रैच पड़ जाई कार में। अब एका कती अलग व्यवस्था करे है, एक ठू बोलेरो आवत बा, वहीं कुल धरवाए दिहो आप लोग। अच्छा ठीक है, तब बैठो, चलो निकरो, नाई देरो होई। हई कुल आर्टिफिशियल के काने वाने के गले वाले के कुल हुआ सेट, एका कुल रोज पहिना करो, ठीक है? ई बाऊ सोना चानी नाई, आर्टिफिशियल है। हम रोल गोल नाई पहिना बहिना भीतर पीतर। तब तुहा का मालूम है? तुहा तो कुछ मालूम है नाई है, लागत है पढ़ा लिखा के लगे नाई बैठत बैठत रहू का? नाही, जितना सखी सहेलर रही सबका बियाह गौन होइगा, ससुरैतिन होइगा रही, हम गाँव परि गए रहन अकेल, तब कैसे का सीखी के करे लगे उठी बैठी? आजकल सोना चानी को उतना महत्व नाई है। सोना चानी जब पहिनत है ना, सोना चानी अब जानत हो क्या पहिनत है, वह गाँव वाँव के मेहरारू औरतें, वनही लोग पियर पियर नथिया बेदिया और हार हबिया लेस लेथी। अब आर्टिफिशियल ऐसे उपरौछा फैशन वाला सब पहिनत है अलग से। हे, तब हमरे गाँव के प्रधान के घरे बियाह रहा, तो उनके घरे बहुत पढ़ी लिखी सब जुटी रही, तो उनके लोग के कनवा और गटैया उटैया में देखी ना, तो खाली वही फैशनी हवा। तब ऐसे देख के चार मनई के सिखा करो, ध्यान से देखे के चाही तनिक भर कि मने कैसन केहू फैशन वैशन कइके ठाढ़ ही। सोना चानी अब उहे लेसत ही, खाली गाँव वाँव में अभी कुल चलत बाय, शहर वहर में एकर फैशन खतम है। तब रहे दो, छोटकी नंद के बियाह में हमहू आर्टिफिशियल पहिनब, का कुल नाई पहिनब बहिनब। और जौन कनवा में झुमकिया पहिने है, इहो डरियाई दी? नाही, वका ना निकारो, अभी पहिने रहो, नई नवेली दुल्हन हो। लेकिन एक बात कही, एक बात और मनम है। बोलो, कहो। मुँहा कान का है, ऐसे पकड़ के सिकोड़ी के बटुआरे हो, लागत है जैसे 45-50 साल का। अरे तो तोहरे माय दादा करत कनाए देखान रहा कै साल का है? होई, हमें कुल से मतलब नाई है, सुखी रही बस। तू ठिकाने से रहो, ऐसन कुछ ना किहो कि हमरे दिल में दुख होल करे तुहाँ सोची सोची। ना, हम तो ऐसन कौनो मेर के तकलीफ तुहाँ ना देबे कि तू सोची के चिंता हो। हाँ तो बाऊ, चिंता वाला तकलीफ ना दिहो। चार लाठी मरबो सहि लेब, चार गारी देबो सहि लेब, लेकिन कौनो ऐसन चीज ना करो कि तोहरे बारे में सोची सोची चिंता आई। ठीक है, ठीक है। अच्छा, ई बताओ, तू तो कहि दिहू मुँहा कान कोन में सिकोड़े हो, लागत है हम तुहें नीक नाहीं लागित है। ए, मानित है तुमसे हमार उमिरिया ज्यादा है। उमिरिया, उमिरिया मारो गोली होइ जा कम। बस तू हमें सुखी राखो, हम तुहें, यह इतना चाही हमें। तब चलो, तब ठीक है, बहुत समझदार ही तू। और तुहू तो जौन कहत हो कि चिंता वाला कौनो कमवे नाहीं करब। हाँ, तो वह हमरे तोहरे जोड़ी के केहू नजर ना लागे। ठीक है, सुनो, बहुत दुबली पतली हो, थोड़ा खाना वाना टाइम से खाल करो, हाँ, कि तने तंदुरुस्त होइ जाओ। कितना मोट तुहें चाही? अरे, अब मोट का अपने माई अस ना होइ जाओ, बस ऐसे बराबर रहो। ठीक है तब। हाँ। लाओ, अपने बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी लगे, सबके लगे फोन लगाई के सबका निश्चिंत कइ दी कि बहुत सुख में है। हेलो, हेलो, हेलो। हाँ बहिनी डलची, अरे कैसन हो बच्चा? तोहरे फोनवा अगोरत रहन हमरे लोग। अभी निहा ललकी दखिनहिया कहत रही कि कहे रही बहिनी कि एतने टाइम फोन लगाई, फला दिन कहो फोनो नाई आए। अब उन्हन दोनों तो अगोर अगोर के निकल गई अपने कामे। अरे तो का भा माई तही सुनना। हे माई, अरे हम सुख के गगरी में बोरल हई रे। तीन दर्जन केरा खाई का बोकलवा कुल ऐसे बेड़ा के ऊपर धई के बैठी है। तब चला, तब ठीक है बहिनी, जैसन सोचे रही वैसे पाई गयू। और का चाही बच्चा? और सब अच्छा है परिवारवन में, भैया भौजी? हाँ हाँ बहिनी, सब है नीक है। और बताओ दामाद जी का हाल चाल? वनहू ठीक है। कहत रहे कि घर मा मैक्सी ओक्सी पहिनो गर्मी मा, और समीचो सलवार कहत हैं पहिनो। ए बहिनी, तब तो जानो मारी लई गए। यहाँ हमरे लोग का देखो बच्चा, सड़िए मा बीत गए, नाई बता भो कुल पहिने का। का हमरे लोग का चमौरिया दौतरिया जे जे परी ही, बहुत सखी सहेलन हमरो है ना बहिनी, कि जे मैक्सी वक्सी पहिने के ससुरे में पावत ही, लेकिन बच्चा हमरे लोग नाई पहिने के पान। नाई रे अम्मा, हम तो बहु कुल पहिने के पाइब। आज का पहिने हो बहिनी? अब आज सड़िया पहिने हई, जौन छोटकी काकी दिहे रही, वह वाला। बिहान से समीज सलवार अलवार कुल पहिनब। चला हमार बच्चा सुखी है, तो जानो मैयो दादा यहाँ सुखी रही है बच्चा। हाँ अम्मा, धरी रे अम्मा, जाइत हवा ठंगाए, बड़े सबेरे में उठक परत है। अरे तो बच्चा, अब ससुरिया पहुँच गए तो अब दिन चढ़े भर सुतबू? बियाह गौन होइगा बच्चा, कुंवार नाई हो। हाँ रे माई, अच्छा धर ना रे माई, जैसन होई तैसन फिन खबर दियब। हाँ हमारा बच्चा पल पल का खबर दिया करे ना बहिनी। ठीक, अच्छा काट। हाँ बहिनी काटो। अच्छा माई नमस्ते। जियो बच्चा, सुखी रहो, जोर से होता है बाती रहो। अब दिल का ठंडाई पहुंचा। हलिक मौत का गले नाय लगाए ले, अब ऐसा पिया करब। कानी कौन साला गाना चलाए रहा, देखो नसवा चढ़े लाग। कानी कौन साला गाना चलाए रहा कि जीना अगर जरूरी है तो पीना बहुत जरूरी है। अरे मरना अगर जरूरी है तो पीना बहुत जरूरी है। जिसको जल्दी खत्म होना है वो दारू पिए। किडनिया तक असरवा पहुंचा नाई अबहीं। हफ्ते में एक बार पीता हूँ, सोच रहा हूँ तिसरिया पीऊँ एक ठू। आज फोन लगा के माई से बताई, बहुत टेंशन में हई हम। हेलो, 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 माई। हाँ बहिनी डलची, और बच्चा, और कहा हाल चाल? बहुत खुश ना हुआ, जानियो, मरी तुम्हारे टेंशन के। या बहिनी, अबहीं नवा नवा बियाहवा भा है, वो कौन टेंशन दाब देहिस बच्चा? दमाद जी तो नाई कुछ कहिन है बहिनी? नहीं, नाई कुछ कहिन है, पियत हैं। गएन है जंगला कहीं झाँकेन है, बोतल चढ़ाए घड़ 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 वही कुर्सी लोटत हैं। अम्मा हम का करी बताओ, ऐसने मनई के हाथे में हमार जिंदगी सौंप दिहू, हमार भविष्य मधियरम है। जब जे ई मेर रही त का परिवार चलाई? ऐसने मनई का जानो हरदम बेहोश रहत हैं, होश चेत वाला जनबे न करवन है। अरे बहिनी चुपाई मारो, चुपाई मारो, दुनिया पियत है। अगर तोहे पी के ना कुछ कहत हो तो पिए दियो या बहिनी, पिए दियो। हमें तो ना कुछ कहत हो। अब का तो पिए ना देती हो। अच्छा तो रख अम्मा, यह कहन कि तनी भर बताए दी तो का। ठीक है बहिनी, ना बच्चा, अच्छा रखो, हम हो जाए विजय का आई, गौवा से कथा के विजय आए बात जनी। ठीक है अम्मा, तो रखो, काटी था। ले आओ ले। अम्मा कहा थी कि बहिनी ना तुहा कुछ कहत है तो पिए दियो। सही बात है, कुछ कहत वहत नाई है तो पिए दी, टानी खोबे करे। हेलो, हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ, अरे हमार रिपोर्टवा निकला? अरे जौन कल यहाँ चेक कराए रहन, आपे कहे रहो 2 बजे के बाद रिपोर्ट दियब। हाँ हाँ, रिपोर्ट तुम्हारा निकल चुका है। तो डॉक्टर साहब, तनी बतावा जा का रिपोर्टवा में निकला? वाह वाह, रिपोर्ट पूछे जात है। जान परत है पढ़ी लिख के कितना आगे बढ़ी गए कि रिजल्ट पूछत है कहूँ कि पास भएन कि फेल। का रिजल्ट निकला डॉक्टर साहब, बतावा जा, हमरे धुकधुकी लाग है। अरे बे, पहले ये बता कि कच्ची पीता था या पक्की? डॉक्टर साहब, बहुत महंगा तो नाई पियत रहन। बहुत महंगा पियत तब घर दुआर बिलाए जाई ना। अबे, जब इतना तू समझदार है तो पीबे ना कर। जो तू कह रहा है ना कि बहुत महंगा नहीं पीता था, महंगा पीता साले तो थोड़ा चलेबुल रहता। तू जो पी रहा था ना, वो तेरा कलेजा चाल डाला है अंदर अंदर। अरे डॉक्टर साहब, इतना स्वास्थ्यवर्धक चीज का ही तू काव कहत हो, जो सेहत के लिए स्वास्थ्यवर्धक है? सेहत के लिए हानिकारक लिखा रहता है कि सेहत के लिए लाभदायक? कहाँ पढ़ा है तू? अरे, हफ्ता में कहूँ एक दाईं चढ़ावत रहन। वो चाहे महीने में एक बार चढ़ाओ, जिसको अटैक कर देता है, कर देता है। सबका शरीर एक जैसा नहीं होता है, अलग अलग शरीर होता है, अलग अलग अंदर का ऊर्जा। देखो, कोई कोई होता है सांप काटने के बाद तुरंत वहीं मर जाता है, कोई कोई होता है अस्पताल तक जाकर बच जाता है। एकर मतलब शुरू से महंगा पिए के रहा नहीं, 1000-500 वाला। छोड़ो, अब कच्ची के मारो गोली, सस्तावा पीबे नहीं करब, अब पियब तो महंगा। अबे अभी तेरा आँख नहीं खुला, अब तू क्या पिएगा रे? झोझड़ा बन चुका है तेरा अंदर सब। आके रिपोर्ट देख। ई सार का करे डॉक्टर भय रहा है, एकरे तमीजे नाई है। यहाँ दुनिया पियत है। अबे, मैं सब सुन रहा हूँ, बहरा नहीं हूँ। जब फोन काटता तब तू हमको उल्टा सीधा बोलता। बहुत से लोग दुनिया में ऐसे भी हैं जो कमाते धमाते हैं, हमेशा हाथ में पैसा रहता, लेकिन पीते नहीं हैं, उनका दांत दो। ऐसन है ना, हमसे ऊपर दुनिया में केउ ना है, ना केहू के बर्दाश्त करी। रख ना ये बा, कहीं कलरिया हींच के मारब। रख साले, तेरी विनाश काले विपरीत बुद्धि हो चुकी है, मरेगा जल्दी, रख। का हो, तू खड़े खड़े सुनत रही हो? इहे कुल करे के रहा तो इहे कुल करते हो। तो करित तो है। ना हग पा रहा हूँ, ना मूत पा रहा हूँ, मर रहा हूँ। अरे बाप रे, अस्पताल तक पहुँचाओ, बहुत हालत खराब होता है। एहिस कहा है मुसीबत में केउ ना साथी है। लाओ जाई, ड्राइवरवा से कही लई चला। रोग तरह तरह के अपना गले लगावत है, तब मुसीबत में केउ नहीं साथी है। अरे अपने सेहत से काहे खेलत हो, अपन सेहत तो देखो। लाओ आज अम्मा खबर ली, बहुत कहत रही दुनिया पियत है। Hello, hello, hello. हाँ बहिनी डोलची, और कहो बच्चा, आज कौन खुशखबरी है? खुशखबरी नाई है, मरत हैं पेट पकड़ के। अरे बहिनी, कुल ना मुँह से निकारो तू। अरे सुन, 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 रुक रे अम्मा, कान के फोन करत है रे, टुरु टुरु खुरखुरात है, केहू दूसर करत बा त काट तो, उठाई। अच्छा बहिनी, हम काटी था, उठाओ, देखो दादा, के हुआ? Hello, hello, hello. हाँ, के है? कहाँ लगाए हो, के बोलत हो? अरे मैं डॉक्टर दीप्ति सिंघानिया बोल रही हूँ, तुम्हारे पति की डेथ हो गई, मर गए। हाय रे बपई, ई कौन खबर सुनाऊ? अबहीं तो अच्छे भले ड्राइवरों के लइके गइन हवै, ई नाय हो सकत। ओहो, अंदरे अंदर उनके शरीर के अंग का जितना पुर्जा था, सब काम करना बंद कर दिया था। इतना तो नाई पियैया रहे, जितना कहत ही डॉक्टराइन। ओहो, तुम जैसे मूर्खों को क्या समझाया जाए? ये बताओ, सबका शरीर एक जैसा होता है? किसी किसी को बिच्छू डंक मारता है, जब बिच्छी छेद देता है तो किसी किसी को कम दर्द होता है, किसी किसी को खूब चढ़ता है। तो बताओ, अलग अलग शरीर सबका होता है कि नहीं? इनका शरीर उतना नहीं था कि ये सब सहन कर पाएं। मतलब कि कुछ होते हैं जो दिन रात दारू में ही बूड़े उतराए रहते हैं, उनको सूट कर जाता है, और कुछ होते हैं जो महीने में एक भी बार पी लें तो अटैक हो जाता है। बाप रे बाप, अब हम का करी? डॉक्टराइन, ऐसन ना करो, हमार पूरा घर उजड़ जाई। बड़ी बेवकूफ हो, उजड़ गया कि उजड़ जाई? आओ, डेड बॉडी पड़ी है, ले जाओ। बपई रे दादा हो। अम्मा लगा लगाई, अम्मा लगा। हेलो, हेलो, अम्मा। हाँ बहिनी, काहे ऐसे बोलत हो बच्चा? अम्मा, मरि गए वा। अब हम का करी? ना रो या बच्चा, ना रो। जौन लिखा रहत है, तने होत है। लिखंतिया से ज्यादा ना हो सकत। अच्छा, ते काट तो अम्मा। हाँ, लिखंतिया, लिखंतिया करत ही। मौत का गले अपने लगाइ लेत है आदमी, तब लिखंतिया। अरे दादा रे, अब हम का करी रे बपई? डलची, का तोरे सतवा होई गए डलची? ए,